काउ बताई, आजकल लड़के सारे एकदम पगलाए गए हैं, पढ़ाई लिखाई के एक्कौ दाईं नाहीं। काउ, अब इन्हन के नाम लिखावे के रहा, दिखातौ नाहीं हैं। का रे, ए, उठ, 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 तोने मोबाइल देखत है? सुबह हुआ, सबेर होइ गया बा, जल्दी से हाथ गोड़ धोवा जे, चलब तोहार से नाम लिखावइ। कौने स्कूले में? तेरा हरिया इंटर कॉलेज है। ई कौन इंटर कॉलेज है? अब बाबू जवान लड़क बा तू? नहीं। चला जल्दी तैयार हो जा। चली बैठी सारे उन्हन भोसड़िया वाले, उन्हीं के नहीं है ना सारे स्कूल स्कूल जाए। हाँ बाबू। हाँ, चला। बाबू, तैयार हो गया। तैयार हो गया? हाँ बाबू, हाँ, तैयार हो गया। चला, लेकिन वो ज्यादा बोले जिन जाए। इंग्लिश मीडियम आ रहा है, इंग्लिश मीडियम कॉलेज। हाँ, चला, इंग्लिश मीडियम ना? हाँ। रहरिये इंग्लिश मीडियम इंग्लिश कॉलेज। कहाँ तुझे पढ़े आज वन इंग्लिश बोलबा? रहरिये का हुआ है? अरे चला देखा तो ये सुन। स्कूल है। तो का बताई ये कुल करत है, ये कुल है। चला स्कूले जान। का रे सरवा, ते स्कूले मोबाइल ले जाते हैं, मिलो, मिलो। रुक, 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 जेब में डाल लेते हैं। हम नहीं मिलो। अरे। और तई का ले रे? चल, तब चल स्कूले चल। साहब नमस्ते साहब। साहब नमस्ते। साहब मोबाइल ये बंद करें रख के। अरे, यही संस्कार है? हाँ? क्या चाहिए? क्या चाहिए? बैठो, बस खड़े हो जाओ, खड़े, इंटरव्यू होगा। अरे गुरुजी, पैर छुए खाली। इंटरव्यू? हाँ। साहेब? हाँ? सर जी, नमो लिखा जाए इनका सही के? हाँ, ज्यादा लिखा जाए, कहाँ ना लिखा जाए। तब कितना फीसिया है? फीसिया में ना 1.5 लाख। इंटरव्यू? इन्हन लेंटरे में ना आ जाते हैं गुरुजी। अरे नाही दादा, तोरे कनवा कम सुनात का? कौन कनवा तो ना कम सुनात, तू हमें लागे गलत बोलता है। इंटरव्यू। अच्छा, इंटरव्यू? हाँ, इंटरव्यू। अच्छा, इंटरव्यू अरे, कब ले लियो? संस्कार उस्कार बात नहीं है कुल। भौकाल, सही से रहा यार। नाम लिखा हो या देखा था कुल लड़के कैसे बैठे हैं? तो कुछ भी करते हैं। नाम बताओ पहले सबको। तुम्हारा नाम क्या है? भवंदर। अरे दादा, तुम्हारा नाम क्या है? भौकाल। अरे राम। तब ये कहाँ गिरे? वहाँ पर। अरे भैया खोदा था। अरे बुजुर्ग गए, नाम लिखा हो या तू एक माटा, ई जगह दे या। तेरा नाम क्या है रे? भौकाली। अरे, क्या नाम है? नाम बढ़िया ना गुरुजी। अरे, एक नंबर। नाम है कि इंडिया पाकिस्तान बॉर्डर का नाम बताओ था। बाप रे बाप। आए हैं तो बॉर्डर ही नहीं आए हैं। गाँव को आवत है? इंग्लिश गिनती पर बताइए तो। 81, 82, 83। 81, 83, 83। ढंग से पढ़। ए गुरुजी, ढंग से पढ़ा था, अब कैसे पढ़ी? उल्टी गिनती पर। 100, 99, 70, 98, 97, 96, 95, 94। बस। इहे तोहका इतना दिन पढ़ाए हैं, गिनती एक दुई है, 100, 99 है। मार सारे के। उल्टी गिनती पाठ करेंगे। ए, मास्टर सर, अरे, सरवा ते बकचोद है का रे? गुरुजी,